थोड़ी धीरे चलो तू बहिनी। अरे राम हो, अब हम गिर परब हो बहिनी हो। अरे जिज्जी, तू तनिक भई ना डराओ जिज्जी, तू चुप मारे बैठी रहा बस। हमें पकड़ के है ना, बस तू पकड़ के बैठी रहा बस। अब्बे देखा, अब्बे तोका हम कैसे पहुँचाई थे गन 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 गन। बड़की अम्मा तो बड़ी डरपकनी है, ये तो जैसे लागत है बहुत छोट बरक के धारा है इन्हें। अरे चुप रहो भैया, हाँ, हमार सांस फूलत है ऐसन, इतना जोर चलावती बा देखी नहीं जा। अरे बहिनी धीरे चलावती हो। अच्छा ठीक बा जिज्जी, लिया धीरे कइ दी थे बस। अरे बहिनी, ये बहिन के सांस में सांस आई हमरे, एकदम जैसे लागे कि अब्बे हम पिछवे के उल्ट परब। अरे जिज्जी, अपने अम्मा हियाँ रहत रहेन ना, जवन मेर हम ये स्कूटिया चलाई कि ऐसे gun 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 gun, gun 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 ऐसे चलावत रहे, सब हमरे गौवा वाले देखे हैदास खाए, कहाँ कि जौन है हमरे अम्मा का ओरहना दिए जाए, कहाँ कि तोहरे जौन दखिनहा है बहुत जोर स्कूटी चलावत हिन, कहियो गिर परी हैं, और उनका रोक लिया। तो जब हमरे अम्मा हमें डांटे तो कही नाही तेज नाही चलाई, तो ओकरे बाद जौन है फिर तेज चलावे लागी। एकदम हमार आदत बन गई रही जिज्जी, धीरे चलाई जैसे धीरे चलावे न करे हमसे। तो बहिनी कहियो गिरी उरी तो नाही? अरे जिज्जी, गिरत तो रहबे करेन है। एक बार तो जाए के जौन है, एक जने के ऊ छपरा वाला घर रहा है, जाए के उनके छपरवा में लड़ाई दियन, गिरन धड़ाम से। तब के जैसे देखी हरी हरी केहू ना है, वैसे उठ बैठी तुरंत। देख ली केहू देखत तो नहीं ना, तब के तुरंत झाड़ पोछ के फिर भाग जाई। जा दखिनहा, तू तो बड़ी कलाकार रही बहिनी बचपना में। मम्मी, बड़ा मजा आवत बा। तो वैसे हमें रोज स्कूटी में घुमाई दीन कर, ठीक है? जने हम तोसे कौनो चीज फिर मांगा ना करी पैसा वैसा। अरे हाँ दहिजरू, एक ठी तोहिन तो चालाक बनत है, तोका हम स्कूटी में बैठा के घुमाई बाजारी भरे में, आ तोके जौन है मम्मी एका लई दे, वका लई दे, हैं? तो अरे, जौन तू हमें चरावत है ना, वका हम चर के बैठी है, कहिए ना। तो ई सब पाठ जाके अपने बाप का पढ़ाया, हमें ना पढ़ाया, समझा? हम ज्यादा पढ़ी लिखी तो नहीं हैं, लेकिन पढ़ी हैं जरूर हम। हमार महतारी बाप हमका इतना होशियार करे हैं। जौन तू अब हमका पढ़ावत है ना, ओका हम 25 साल पहले न पढ़ के बैठी हैं। पिल्ली भरे कहाँ देखत है जिज्जी, कैसे हमका पाठ पढ़ावत है? अरे त का करबू दखिनहा, आजकल के कलजुगहा के धारे कुल जानत हिन। ये तुमका सिखाएंगे का, सबका पूरी दुनिया में सिखाई देंगे ये। तो जिज्जी सब्जी लेक बाटे कि कुछ औरो लेक बा बजरिया में? नाही बहिनी, सब्जिया तो लेहिन के बाद जौन लेक बाटे, और जौन है एक ठी बिछिया लेक रहा है बदल के, कहिए से जौन है टूट गई रहा, वो कहीं नगऊ पर निकर गए रहा, तो वैसे धरे रहेन जोड़ बटोर के, तो हम कहेन अब एक दिन जौन है लई ली एका बदल के, नहीं का हुए धरा रह जाए ऐसन, तो हम कहेन बदल के लई ली। अरे जिज्जी, तू तो हमें यादे ना धरायु फिर। एक ठी हमहू पायल धरे रहेन टूटन, हमहू कहेन बदल के जौन है और पैसा ऐसा मिला के एक ठी पायल ले ली अब नवा। करवा चौथियो तो आवती बाटे, अब ओहू का कुल चीज देखे के पड़े। हम कहेन एक एक चीज जुहाए रहबे। अरे बहिनी, पहले से कुछ सोचे वोचे नहीं रहेन, बस अउते के उसे याद आई गए, धई लियन वैसे झोरावा मा। और चला फिर कहियो आई जाए ना। अबहिन तो हमहू खरीदे के बा, पहले तो हमरो खरीदे के बाटे ना। ठीक बा जिज्जी, अब आवे खुद बतायु, ठीक है? जौने हम पहले जौन है पैसा से जुहाए रहबे, इनके लल्लू पापा से मांगे रहबे, तो फिर जौन है बताए दिहू, तब चली आऊ बजरिया। हाँ ठीक बा, बताए देबे।